है यूपी वाली जो जो जोतिया। अरे! तो गाइस, सुबेर होइ गवा, आज हम चूल्हा बनाउब। चला तुहू पचन के सिखाए देई। हाँ दे, माटी कइयो दिन से भिगाए है, भूसा लइया के रखे है। त अबही मैं पानी भर रही हूँ गाइस। गाइस, यूपी की बिटियन के पूरा गुण सहूर होत है, चूल्हा से लेके हर चीज बनाए लेती हैं। अच्छा। भराए के गाइस। तो गाइस, तोसी पचन से हम का बताई, आजकल हमरे हफ्ता बीतत नहीं, हफ्ता बीतत नहीं, जुकाम रेल देत है। अब देखा, वजिए से लागत है बहुत जुकाम भई बा। एका वह दिन भिगाए रहे, आज हम चूल्हा बनाई ना। के के चूल्हा बनाए लेत बतावत जाया। और ई ताले के माटी हवै। ससुरी, बहुत गंधात बा गाइस। रही जता। अरे मोरी गाइज हो, नखुनवा में कुल भराई जात बा। हट ससुरी, अभी इसमें मैं डालूंगी भूसा। ससुरी जम गई बा, छुटता ही न बा। चूल्हा उल्हा हमहू के नाय बनाती, जिन सोचा वही जोतिया लपा लप बनाइंदे। त गाइस, इन्हन बीचे हमरे हफ्ता नहीं बीतत, जुकाम हुई जात है, बहुत जल्दी जल्दी जुकाम होत बा। गए देखावे डॉक्टर के, हम कहे, "डॉक्टर साहब, हमरे बहुत जल्दी जल्दी जुकाम होत है।" तो कहेन कि जल्दी जल्दी जुकाम होता है तो एलर्जी हो गई है, झउआ भर दवाई लिख दिहन हमके। अच्छा, फिर कहेन बाहर का चीज़ मत खाना। हम कहे, "ठीक है सर, कहाँ खाते हैं बाहर की चीज़ ज़्यादा?" तो कहेन, "वीडियो में सब दिख जाता है।" तो गाइस, डॉक्टर वो हमारा वीडियो देखत है, अभी वीडियो देखी तो कहीं शिकायत करती हो। पहली बार। हाँ। बंद कर दी। तो गाइस, हमार माटी तैयार हो गई, अब हम चल रहे हैं चूल्हा बनाने। कैसे बनत जानी तो नित नहीं, बस बनाए देत ही। गाइस, हमरे के चूल्हा नहीं बा गाइस। हाँ, हमारे दीदी कैमरामैन है, उन्हीं से पूछ पूछ बनाऊ ऐसे। रुक जा, माटी काट दे पहले तो। नहीं यार, ऐसे ऐसे रख देब ना, हे या। काहे बंद कर दे रे कैमरा? बिना हमरे काहे ना बंद कर? बंद नहीं करे। आज तो चूल्हा तो आवे न जाए बिलरिया को। वीडियो पहले बनाओ। बनावत नहीं। बस कर, कितना बड़ा बनाओगे? अयो, इतनो कोंडा लागत है। जिगर में बड़ी आग है। इतना बड़ा ही बनाओगे? गाइस, देखा है, रखा है, ये बनके मौसी हरे जाती हैं यार। पातर बनाई कि मोट, गाइस? ए, पातर नहीं बनाई देते चूल्हा। चूल्हा ना निपोर आई। बैठ। गाइस, ई ससुरी का बनावत है, कुछ समझ में नहीं आवत बा। गाइस, इधर ज्यादा हो गया, हट तो ससुरी काट ही देगी। जिधर ही ज्यादा होए, मैं उधर ही काट दूंगी। तो गाइस, देखिए मेरा चूल्हा। गाइस, अगर चूल्हा अच्छा बना हो तो लाल दिल भेजें, चूल्हा अच्छा ना बना हो तो करिया दिल भेजें गाइस। और जेकरे जेकरे जुकाम होई, वो भाई होई, बतावत जाए। तू एलर्जी भेज देबू ना? तू एलर्जी भेज देबू। हाँ। वाह, चूल्हा हमारा अच्छा दिखावा वीडियो में। चूल्हा ना। ये, हाँ। ये अगवा चूल्हवा के ना जैसे ही लागत है। पैखाना। रेडी। तो गाइस, हम अपन चूल्हा चिकनाई ले है, अब अपन हाथ धो ले, जात जा बाजार। हमरे पुजवा के काज है, हमरे सहेली के, तो नया नया खरीदब कपड़ा।